हेलो। मैं नहीं दिखाऊंगा। हेलो। हाँ, सढ़ुआइन। अरे, उ तो कजरी उजरी होई जौन बाटे, ये कैसन आवत नाई है? अरे, आवे के तो कहे रहे, लेकिन का बतइबे करी, बड़ी समस्या बढ़ी। चला देखा, अब हाँ, आइत के जात। अरे, आवा, हम बहुत परेशान हई। का भा हो, बाटन ना का? नहीं। हाँ, चला गए? हाँ, आवा, कजरी उजरी खेल जाई, जौन बाटे, गाना उना गाई जाई। अरे, बहुत मन कहाला कजरी खेले के तोहार। हाँ, आवा। ठीक बा, आ जाबो। आवा, हम बहुत परेशान बाटी। अरे, आवत है, तोहार परेशानी हम कुल दूर कइ दे, जेथा बदे परेशान हो, हम जानत नाई है का? जल्दिए किया। अरे, जल्दिए आइब राजू, काहे घबरात हो, इतना अगुताई गई हो, बहुत ज्यादा मन करत है का? अरे, हम तैयार होइ बैठी है, जल्दी करबा की। चला, ठीक है, आवत है हो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे बाबूजी। का हो? केसे बतियावत है रे? ओ, हमार छोटका जीजा रहेन। जीजा जीजी से बतियावे आए हैं जौन बा। का कहते, किसन बोलावत है, का कहे? बोलावत है, कजरी खेले बदे। केस कजरी खेल जात है? कजरी गाई जात है, खेली जात है। अरे, वो खेली जात है, जौन झलुआ झूल जाए, जाल खेल जात है। हाँ। हाँ, अब गाई जात है। कजरी खेले में तो बोलावत है। हाँ। कवन जरूरी रहा बोलावे के? अरे बोलावत है, का भा बोलावत है? अरे, एक जना परदेस में जाके बैठा है, तू कजरी खेला। जीजा बोलाए, कजरी खेला, उ गावा, कजरी खेला, ये कुल काम बा का? तोहार का गाय फाटत है? काहे के ना हो, जौन बा, हम घरे बाटी, घरे देखब सुनब ना, मनमानी करे। अरे चला ठीक बा, तू उन्हें बोलावा, हम आऊ चलत है, जौन बा बड़का साढ़ू के बोलावे। जा बोलाई ले, वैसे 11 देख। हाँ, बड़का साढ़ू के बोलावे चलत है, अब ओनहु आई है, बोलावा तो उन्हें, तो हम बोलवाई दी। हाँ, जा बोलावा। हाँ, चला ठीक बा। देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। अच्छा, ऐसन बात कर। हाँ। हम तो मोबाइल पे हम बड़का साढ़ू के बोलाई। देखी फोन करी थे। हला ला। हाँ। हेलो, हेलो। हाँ भैया। हाँ साढ़ू, जय राम। जय राम, जय राम भैया साढ़ू। अरे बहुत दिन के बाद याद किया भैया। अरे फोन तो लगाए रहे, तोहरे यहाँ ना लगाए रहे, केका बोलावत आए? नाहीं, नाहीं, हमरे लगे फोन ना लगाए रहीन हैं। हाँ। नाहीं, हमरे लगे फोन ना लगाए रहीन भैया, ये तोहरे फोन तो वही का है। हम तो अपने छोटका जीजा के बोलाए रहे हैं। छोटका जीजा के तोहार कुछ चलत बा, हम जानत है। वही का बोलाए हो, ओने जौन बाटे, ओने ना बोलाए रहे थे। तू केका बोलावत है? हम तो हाँ बड़कू जने फोन लगाए है। हो मोटका जौन भैंसवा है? हाँ भैंसवा। तो भैंसवा का पातर मारे ठीक होते, भैंसवा ना ठीक होते। पहिले बाटे रहे, पहिले बोलावत है, ये बोलावा लागी। अरे मोटका साढ़ू के। ये बोला जिन मोटका। ओ मोटका साढ़ू, मोटका का फोन लगाए है। हाँ, वो मोटका सोटका किहे जिन बोला है। हाँ, काहे के ना बोलाए, बोलाऊ चलते बोलावे। ये बोला जिन। बोलवाई देता, अकेले बोलावा तो। हेलो। हाँ भैया। अच्छा चला, आ जाओ बाटे, जाना। अइहे कैसे? कैसन पतकहिया होत भैया तोहरे लोग में? पतकहिया कुछ ना होत बा, तू आवत हम बतावत है पतकहिया। चला ठीक भैया, हम बस सबेरे सबेरे 10 बजे पहुँच जात है हम। ये हमारी यहाँ दिखाई जिन परी। हाँ चला ठीक बा, तू आवत है। आवत है, आवत है भैया, फोन रखा, रखा भैया फोन, आवत है हम। कैसन त मने करत है रे? का करे यही बोला? कैसे मोटका के मने करत है? ये मोटका हमारी है जी नहीं है। हाँ? हाँ। अरे वो छोटका साढ़ू, छोटका साढ़ू तोहार बा चक्कर, हमें लागत है। हाँ, रे, का? हाँ? अबे तू रुक जा, हम फोन लगाई, अम्मा ही बताई। जा बताई दे। हाँ, जा। बताई भैया के, और तोहार हम नतीजा करवाई, कौनो तू चक्कर में हो। तोहार कुछ चलत है, कौनो चीज, तब तो उन्हें बोलावत है। चला तो, चला। हम मोटका साढ़ू बोलाए है। जौन करे को जा, कह के। हम मोटका को बोलावत है, या ई रहे तो तोहार देखित का तू करत हो। तोहार हम पता लगाई, घबरा जिन। हाँ, जा लगाई। हाँ। तोहार का गाँड़ जरत है? हाँ, काहे कि ना जरे? वैसे देख के जरत। हम ये घरे बारी मनमानी फोन लगाई बोलावा, बहनोई के रोज ही बोला के बैठा रहा। हाँ, वैसे देखा। बनाओ बोलावत है। वैसे बहनोई मार आवा तो हम कजरी खेलवाई देत है, और तो जौन बाटे हम कजरी गवाई देत है, घबरा जिन। हाँ, जा। का हो सढ़ुआइन? कहाँ हो, अबहीं पहुँचा है? अरे राजू, का करी, काम करत रहे, काम धंधा कई तब चले हैं। घंटा भर होइ गया गोरा। अरे घंटा भर होइ गया गोरा, त का भा, झलुओ नाय हऊ? हाँ, डारब है। तब का, तब तो मजा ही आए। चला झलुओ झूल जाए, हाँ। और कजरी उजरी होई। चला, और बतावा? और ठीक बात है। मालिक फोन ओन आ रहा? हाँ, फोन किहे रहन, ठीक है। हाँ, बाटन भले? हाँ, बाटन। चला, भले। ठीक बा, भले रहे चाहे। तब ठीक है तू? एकदम बढ़िया, सही चकाचक है। चला, ठीक है। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। छिनारी के ससुर इतना ऊँच खाल बा, इतना ऊँचे खाल इनका घर दुआर में, त के आवा इनके घर दुआर में। त आवा, आवत आवत थक गए हम। तो बाटन कि आए हैं। जय राम साढ़ू, जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। चला बैठा। चला ठीक, बैठत है। जय राम हो साढ़ू भाई। तुहूँ आइ गया का? अरे भाई, का बताई, चला जय राम, जय राम। पालागी बहनोई। खुश रहा, खुश रहा। तोहार पोता बाढ़ै, तोहर टीबी होय, तोहरे चार आँख होय, सब देखा ही आवै। आओ बैठा। अवर कौन आशीर्वाद देबै? इतना बड़ा आशीर्वाद देत है बे, तोहर कम लागबे? बोला भैया। जब तई आवत रहे है, हाँ। तो एक आखिर हमसे बताए दे कि हम जात है। फोन लगाए तो हर फोनवा ले आइला, जवन हवे बतियावत है, एक आखिर बताए दे होते। अपन मोबाइल पता न कहाँ धइ दे, पता ही चले। काहे इतना झूठ बोलत है? झूठ का बोलत है? आइ के राजू पूरा मारा बेकार कर दिए तू राजू, कैसन मनई है? कम से कम अपना तो बुढ़ाई गया, मोट के भैंसा अस बाटा, समझ में आवत ना है, और दूसरों को तकलीफ ना है, तोरे समझ में आवत। अरे ससुर, हम जौन हउवे, साढ़ू, बड़का फोन, छोटका साढ़ू में फोन किहे रहेन, कहा कि जौन हउवे, चला आवा झलुआ झूले के बा, हम बोलाए से आए है, हम ऐसे थोड़ी गंवार है चला आए। अरे भैया, सुना, हम का बताई, ए, गंवार है। तई गंवार है। सुना, पहली बात सुना। ई गंवार है। सुना, इनकर कहानी ना जानबा, हाँ? वो फोन कई बोलाइन, समझा? अच्छा। फोन कई बोलाइन, हम देखे घरे में निकले, इनकर लोग बात चलत रहे। राजू, उनका तकलीफ रही, तू कहाँ रहा है? तो कहीं के बाटन ना, पता न कहाँ चला गए ना। कहो सढ़ुआइन। पता ना रहे। बोला। हम निक लागत है कि ए निक लागत है? ये निक लागत है। हम ना निक लागत है? नाही, तू ना निक लागत। भाई से इस बाटा दुकान के सामने निक लागत है। अच्छा। ए, देखा। हम ना निक लागत है? नाही। ए, साढ़ू। अच्छा। सुना, पहले बात सुन ला। हाँ भैया। हम ना निक लागत है। सभे जवान बा, बतियावत रहेन ओहि दिन, त हम कहे, "कजरी खेलब, हे करब, हाउ गायब, ई करब, ऊ करब।" अब हम कहे, "चला, अच्छा, हम बड़का साढ़ू के बोलावत हई।" त बड़का साढ़ू तोहे ना मान जान होत बा, काहे कितना बड़ा एतराज बा तोहे बदे, और एने बदे काहे कि और बा इतना बड़ा मीठ होइ गया। ये सब बतियावत हैं, तू आया, तोहे पानी दाना तक अभी ना मिल पाए। तब? बताओ, पानी ना भाई ना आया। अरे, ते हमें लल्लू पांजू समझ ले है? का है? हमरे कोनो कितना है ताई? अच्छा, भाई साहब, रिश्तेदारी करे आए है कि रिश्तेदारी में रहा? नहीं, झगड़ा करे आए। झगड़ा करे आए हमसे तू। आज तोहे हम नगई देख चाम बहुत मान आए। इनकर आदत बहुत खराब बा। तू समझावा ना यार। झगड़ा करे जाई है। सढ़ुआइनी बोलाए चला आए ने दबड़ के। नहीं, तोहरे बोलाए आए। हाँ। आज तो कूद पड़ा था न से। अच्छा, कूद पड़े, कूद पड़े, ऐसे कूद पड़े। तेल लगावत हन, फोन कई के। करू आवा, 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 आवा। आवा। अच्छा, इस तरी ना, सुना, ए, सुना। हाँ। सब जने आए हैं सावन में। हाँ, हाँ। झगड़ा हल्ला करत है, जौन बा, नहु आई गए, उनके बुलाए, समूह तोहे बुलाए है। तो चले हमरे, हम तोहे बुलाए है, और जौन बा, ये नहीं बुलाए हैं। तोरे एने मुकाबला कजरी होए, देखी के निकसत है आगे, और जौन बाटे, और हे जौन बारे, ये नहु खोए। चला, तू तीनों जने कजरी होए, हम चलते हैं जौन बा, देखी तो लोग फैसला हो जाए। चला। हाँ। चला, ठीक बा। देखी केतना फैसला हो जाए, हाँ। लेकिन तई हमार एक पैसा की इज्जत ना करत है। कवन इज्जत करी? आय? कवन इज्जत करी बतावा? साढ़ू है, साढ़ू के ना जा। अच्छा। हाँ। ठीक बा, ठीक बा। फिर मिलबा त बताए तोहसे हम। चला, हाँ। मिलब तब बताए दी। जा, जौन करे के हो, कइ ली। चुप! हे देखा, ज्यादा टें टें जिन करा, जानू? करम न तो डराई। हाँ। एक लोटा पानी तो नाहीं पूछू, आए है कब से। पानी नाहीं तो चार चूल्ही भौरा दे दे। अच्छा। ए भाई, अरे यार, अब हम, सुना भाई, हम ना रहा अब। सुना, सुना। नहीं, अब ए, सुना। अब हम ना कहानी तो, सुना, कहानी तो हम बताई दे। तोहार भौजाई हमें ऐसे ही ताना मार दी, अब हम ना रहा भाई। पहले बात सुना। नहीं, हम ना रहा भाई। नहीं, जा। ए, पहली बात कहा सुना। भौजाई ताना मारे। सुना। ना रहा भाई। ए, सुना ना पहले। रहा हो। यहाँ आओ पहले, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ, सुना, सुना पहले। बात सुन ले, यहाँ आओ। दारू नहीं रे बाबा, दवाई है। का भैया, का कहत है तू? अरे रुका, किसन भागत है? नहीं, अरे, अब ना जाए रुका। देबा राजू की साढ़ू, सुना हम बताई दे। हाँ, हाँ, साढ़ू बोला। बता, ए। साढ़ू खाल बताओ थे। हाँ, हाँ, बोला। साढ़ू आयन, साढ़ू आयन। हाँ। आयन अच्छा। दुआरे कुत्ता। हाँ। हाँ। घरे में सढ़ुआइन निकरी। हाँ। मार दहिजरा के पुत्ता। अरे, तू कहा था, जो है। जोगवा था हम तो का। हमें कुछ अरे, नहीं, सपना खत्म ना कर दिया। जोगवा था। आज हम तोहन भैया 4 बजे भाई गए। सुना। अगर चौराहे पे मिल गया ना, हाँ, जा। वही चौराहे पे मिलबा ना, काट ही नहीं तो। हाँ, हम काट लेते हैं। हाँ, जा। चला, जा। ठीक बा, जात है हम। हाँ, जा। अरे राजू। जा, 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 साइकिल लेके। जात है हम। अब तोहार हम देख लेब। जा। अच्छा, एक बात बा, हाँ। वो साढ़ू चला गया ना, हमें बोला रे, तो आऊँ जा। हम जा, चला, हाँ, हम हाँ, जा, चला, चला। चल, तो आऊँ जा। दोनों जने जा। वो ना जाए। नहीं, काहे ना जाए, चल, नहीं, चल, नहीं। चल। अब कतई नहीं, नहीं, नहीं के भाई, टमाटर की। मैं बहुत तो ये, जा तो निकला, नहीं दोनों जने जा। तू कहाँ? नहीं दोनों जने जा। दोनों जने, केहू ना रहे, जब वो ना रहे तो ना रहे, जाए। सब जने आज हम चला जाते हैं। हाँ, जा, जा, तो जा, तो निकल, जा। इनका राज चले। और हमारे राज चले।